एक तो जात बाटू अकेली, दूजे नाही संगवा सहेली। एक तो जात बाटू अकेली, दूजे नाही संगवा सहेली, तीजे घेरे बा अंधियरिया, घेरे आवै बदरिया ना। तीजे घेरे बा अंधियरिया, घेरे आवै बदरिया ना। देवघरे कैसे जाबू बहुरिया, घेरे कारी बदरिया ना। देवघरे कैसे जाबू बहुरिया, घेरे आवै बदरिया ना। अरे वाह पतोहू, कजरी तो बड़ी सुंदर गावे जानत हू। ये दुलहिन, गावत किचन में बाटू, सुनात पूरे घरे भरे में बाय। जैसे मनई सेवाने में गावत त लहरात पूरा सेवान, वैसे घरे पूरा घर गमकत बाटे। केतना नीक लागत बा तोरे मुँह से कजरी गा सुने में। ये पतोहू। आह दुलहिन, अगर आज तू गाए न होतू, तो हम जनबे न करती तू कजरी गावे जानत हू। पतोहू। अरे अम्मा, उ का है ना, हमार आज से नहीं, बहुत दिन से आदत है गौनई बजनई गावे का। हम बहुत गावे जानी थी गौनई बजनई। हे अम्मा, जैसे याद आइ गए, तो हम कहन लाओ, टहलिया केहे जाई, वैसे काठी गौनैया कजरी वजरी गाय दी, मनोरंजन होइ जाए, यही से गायन अम्मा। अच्छा चला ठीक बा ये पतोहू, ठीक बा, अच्छी बात ये गावे जाना सीखे बाटू, गुण सहूर सब काहे को हुए के चाही। लेकिन ये पतोहू, तोहार कौनो जरूरत नाहीं ने घर में काम धंधा करे का, जानती है? अबहीं नई नौसर आई बाटू, आ तू पहुँच गई बर्तन धोवे किचन में, तोहे कौनो काम करे के नाहीं ना बही। इतना काम करे के बा, हम किचन से लेके बाहर तक का सारा काम संभाल लेबे, तू परेशान न हुआ खाना दाना के चक्कर में, जानू दुलहिन। जा तू पहुड़ के आराम करत बताई, पूरा काम हम कर लेबे। जानती है, फालतू टेंशन न पाल के बैठा। ई का कहत है सासू माँ? अबहीं हम तुरंत सारा काम फटाफट कर देबे। अब हमरे रहते हुए तू काम करबू घर का? अरे अम्मा, थोड़ा कमवा में हमहू का हाथ बटावे दिया। देखत हई जब से काम वाली ना आई बाय, तब से सारा काम तुहिन का करे के पड़त बा, अकेले करत यह। आय अम्मा। ये दुलहिन, कौनो बात नहीं ना, काम वाली ना आवती है तैसे पे, लेकिन अबहीं हम तुसे चूल्हा चौका ना करवाउब घर के काम, ठीक है? भाई तू नई नौसर आई बाटू, घर के दुलहिन आयो, अबहीं सारा काम तोरे हम जिम्मे सौंप दी? बतावा, अबहीं तुसे हम कार ना करवाउब, ये पतोहू। बड़ा ना, बस कुछ दिन बीते दिया शादी के, थोड़ा टाइम होता तक तू देखा करा बस ऐसे घर में का करे के बा का ना है। ओके बाद तुम्हें तो सब संभराइन के बा, पूरा घर तोहरे जिम्मे रहे, जानू दुलहिन। और के बा हमरे करैया? नई काम वाली कहूँ से मिल जाए तो भले रहे, घर के काम संभाल ले, जानती है दुलहिन। जब तक काम वाली ना आवती है तब तक हम आपन संभाले आई घर के काम काज जौन करे के बा। ये अम्मा, हियाँ देखी तो जौने दिन पतोह अइहैं वही के दूसरे दिन से सबके सास घर के सारा काम बताए दइहैं, सौंप दइहैं, जा एतरा एतरा तुहें करे के बा। आ तू अम्मा, आज हमें सवा महीना होइगा बियाह भए, अबहीं तक एक ठे गिलास नाहीं धोवे देहे बाटू। हाँ अम्मा, तू कैसे सारा काम कइ डारत हो अकेले? ए दुलहिन, जे करावत हुए अपने पतोहू से ना, उ करावत हुए, लेकिन हमार आदत नाहीं ना। अब आई यहाँ, कुछ दिन ऐसे देखा, समझा, बूझा, धीरे धीरे तो काम कराइन के बा। अब तो हमरे घरे के पतोह ना है, हमरे घरे के बिटिया आई तू आई के बाटू, जानती है दुलहिन। हेलो, हाँ कौशल्या बहिनी, ठीक ही है? अच्छा अच्छा, सब हाल चाल भले बा, हाँ? चला ठीक है बहिनी, मैं कहत ही ना, हमरे खिया जौन काम वाली लाग रही तो छुट्टी ले ले बा, अउती नाहीं ना। अगर तोरे लगे काम वाली कौनो फ्री हुए, फालतू में हुए, तो भेज दे तू, बड़ी परेशानी बा बहिनी काम करे के ताईं, जानती है? का कहती है बहिनी, तोरा ना आवती है काम वाली? अच्छा, चला ठीक है बहिनी, हम तो कहन का पता कौनो न कौनो व्यवस्था लागिन जाए, लेकिन ना जुगाड़ बन पावत है, तब कौनो न कौनो खान तो झेलन के बा जौन ऊपर परती है। चला ठीक है, जब आए तो से बताइ दिहू, इनसे हमसे मिल लेता, फिर हम अपने घरे लगा लिया काम करे ताईं तो। ठीक है? हाँ बहिनी, जब भाई बस ना मिलती है फालतू में, तो तोहरे वाली लगा लिया कुछ दिन, और नए घर के गिंजा सुपास तो दे। ठीक है, कौशल्या रखी था, अच्छा, नमस्ते। अरे मोरी माई रे, काम करत करत करेहिया ससुरी लाई दे उठती है। का बताई, काम वाली ना मिलती है, नहीं आजे हम रख लीत अपने घर मा। ये अम्मा, एक बात कही? किहू, पूरा घर में पोछा हमहीं लगाउब, जानती है अम्मा। ऊ का है ना, देखित हा तू काम करत करत थक गए बाटू, आ झाड़ू लगा के बैठा, ला हम तोहार गोड़ हाथ मीन दी, बढ़िया तेल लगा के मालिश कइ दी त। अरे नाही पतोहू, ई तू का कहती है? हम कइ डारब बहिनी, तू रहा दिया पोछा सोछा लगावे का, हम पोछा लगा लेब, बहारू लेबे, सब धीरे धीरे कइ डारब। केतनी देर लागे, अब फटाफट लगा देबे पोछा पूरे घर भरे मा। तक अम्मा तुहें करइन का बाय, तो जाए और कौनो काम कइ लिया। हे अम्मा। ठीक है दुलहिन, फिर हम जाते छत पे कपड़ा डार देबे सूखे ताईं, तब तक तू पोछा लगा लिया। अच्छा, ठीक है अम्मा, जा। ए सुलेखा, सुलेखा, अरे बाजार जात ही, का चीज लावे क बा, कवन सब्जी? बताइ दिया, जात ही लेहे आउब, ठीक है? अरे का बताई जी, दुलहिन के तो मटर पनीर खाए के बड़ा मन रहा। ये कुछ करत्या, जात्या बाजार से तू मटर पनीर ले आवत्या खरीद के, आज शाम के मटर पनीर बन जाता, पूड़ी बन जाता मटर पनीर के साथे। जानता है, सबई वही खा लेते। ठीक है सुलेखा, फिर हम जात ही बाजार, तू घर का काम निपटावा, हम सब्जी लेके तुरंत आवत ही। जानत बाटू? ठीक है जी, तू जा, हम घर के काम निपटा लेबे। तू जा, तुरंत सब्जी लेके आवा, वही लागे बने बढ़िया। ए दुलहिन, फिर हम जाते, कपड़ा फैला दिया सुखाए का, आ तू पूरे घर भरे में पोछा लगा लिया बहिनी। जब तक तोरे बाबूजी आवे, तब तक पूरा काम निपटा लीन जाए। ठीक है? ठीक है सासू माँ, तू जा, हम पोछा लगाई था पूरे घर भरे में। रहबा जो बलमुआ सवतिया से सटी के, हो रहबा जो बलमुआ सवतिया से सटी के, मर जाबै राजा टेरनिया से कटी के, हो मर जाबै राजा टेरनिया से कटी के। अरे बिटिया मंजू, ये बिटिया मंजू। अरे अम्मा, अचानक आई गई, बतायो ना है। हाँ बिटिया, बहुत बढ़िया भा अचानक आई गएन। चला, अच्छा भा अचानक पहुँच गएन। तुहें देखेन तो, तोरे ससुराल वाले तुहें कैसे रखत बाटे ससुरे में तुहें। हमें सब पता चलत बाय, आ हमें सब देखाई पड़त बाय कि तोरे ससुराल वाले तुहें हियाँ नौकरानी बनाए के रखे बाटे। ये बिटिया, हम सब जानत ही, जानू बच्ची। अरे अम्मा, ये तू का कहती है? थोड़ा धीमे बोला अम्मा, सासू माँ छत पे बाटी, नहीं सुनिहैं तो का कहिहैं? आय अम्मा, बतावा अम्मा, घर में काम वाली ना आवत रही, तो सासू माँ हमरे अकेले लाग रहे घर के कामे में, थक जाए बूढ़ पुरानिया मनई यही, का भा हम घर के काम में हाथ बटा दी तो उनके साथे तो। आय अम्मा, बेकार में गुस्सा होती है, हम तो उनका थोड़ा साथ देत ताई काम करे लागे, और हमरे सासू माँ तो खुदा रोकत टहल करे ताई, जानती है मम्मी? अरे बिटिया, गुस्सा वाला काम ना करती है तो और का करती है बतावा? जौने हालत में हम तुहें देखत ही ना, और जौने हालत में तू देखात है, ये हालत में तोहार पापा जी तुहें देख लिए, अगर वे देख लेते ना, तो वे तुहें एक दिन हियाँ रहे ना देते। जानती है बिटिया, जौने हालत में तोरे ससुरे वाले तुहें रखत बाटे। ये अम्मा, ये तू कवन बात करती है? अच्छा चला बैठा, नाश्ता पानी करा, हम पानी पत्ता लाई था तोहरी ताई। ठीक है अम्मा, चला। चला अंदर चलत बताई, चला। ए समधन जी, नमस्ते। अचानक आइ गए, लेकिन चला, कौनो बात नहीं, बहुत अच्छा किहू। आपका देख के हम बहुत खुश हई। ए समधन जी, भले तू अचानक पहुँचू। हाँ, तुहें तो भले अच्छा लाग गए हमें देख के, लेकिन हमें ना नीक लाग अपनी बिटिया का हालत देख के। जान गऊ, जौनी हालत में हमरी बिटिया के तू रखे बाटू। बतावा, 4 दिन की ता तोरे घरे आई, हमार बिटिया बिल्कुल एकदम सूख के हड्डी हड्डी होई गई बाय। तोरे घरे रही तो हमार बिटिया एकदम फूल के तरह खिलखिलात रही, आ तोरे घरे आई हमार नाजुक कली एकदम मुरझाई गए। बतावा, ससुरे पठाइन न, बिल्कुल हमार बिटिया एकदम मुरझाइन गए। पतोह के माई तो हमें ताना दे आई बाटी, ई हमरे घर के कार करे ना आई बाटी। अब इनका हम का कही, का ना कही। क्या अम्मा, ये ठंडा ठंडा पानी पिया तो, घामे से आवते घाम लाग बा, ठंडा ठंडा पानी पी लेकिन जा, खोपड़ी ठंडा आई जाए। जानू अम्मा, आया दुल्हन, अपनी अम्मा के पानी वानी पियावा जाए, हम तब तक चाय बनाए लाई और नाश्ता ले आई। ठीक है? ठीक है सासू माँ, जा। आए बिटिया, आओ तू हमरे लगे बैठा तो। देखा तो सोझे सरिहने देखात बाय। तू केतना दुबराई गऊ ए बच्ची, केतना पतराई गऊ, एकदम मुरझाई गऊ जब से तू ससुरे आई गऊ। पता लागत बा तुहे बड़ी परेशानी बा। ये बिटिया, बतावा बिटिया, तुहे सब भूखा त ना रखते? आए बच्ची। अरे अम्मा, तू बेकारे टेंशन लेतिया, हमें हियाँ कौनो परेशानी नाहीं ना। हे अम्मा, जानतिया, हाँ? जानतिया अम्मा, हमार हियाँ घर में हमार सब केहू बहुत ख्याल रखत है। हे अम्मा, हमरे ससुर जी हमार केतना ख्याल रखत है, हमार सासू हमार बहुत ख्याल रखत है, हमें कौनो चीज का दुख तकलीफ नाहीं ना। तू खुदे बेकारे में परेशान है हमरे पीछे। और तोरे दामाद जी जौन बाटे ना, वही तो हमें 1 मिनट का ना विश्वास थे। हे अम्मा, ड्यूटी जाए लागत है, बिना अपने साथे हमका खवाए जाते नहीं। जानती है अम्मा, हमें हियाँ कौनो परेशानी ना है ना, तू बेकार में परेशानी है हमरी ताई। ए बिटिया, जौने दिन माई बनबू ना, वही दिन तुहें पता चले माई के ममता का चीज हुअत है। महतारी के जीव अपने लड़िका बच्चा के ताई केतना हुड़कत है। जानती है बिटिया, अबहीं तुहें ना एहसास हुए। जानती है बिटिया, आज तुहें ससुरे में काम करत देख के हमार त करेजा फाट गवा ए बिटिया। नैहरे म तुसे एक ठी कबो गिलास चिम्मच ना धवाए रहने। बतावा, हियाँ तू पूरे घर भर में पोछा लगावती है आए के, तो हमें दुख न होए बच्ची? बिटिया, पता ना तू हमसे सच बोलती है कि झूठ बोलती है, ई सब सुन के हमें यकीन ना होता है बच्ची। जानती है बिटिया। ये समधन जी, ये चाय वाय पिया तो तब तक। अरे, अरे सासू माँ, का हुआ तुहें? चक्कर आवे लाग। आ सासू माँ, ये सासू माँ, पहले तू हमें ई बतावा कि तू ब्लड प्रेशर के दवाई लेहे रहू कि ना लेहे रहू? तोरा अचानक चक्कर आइ गए, तबीयत तोहार खराब होइ गए। अरे ये दुलहिन, भुलाइ गए हन बहिनी, का करी? वो का है ना, छत पे कपड़ा डाले चली गए, वही में ध्यान से उतर गवा, यही से दवाई ना खाएने। ये अम्मा, पहले हमें ई बतावा तू, बाबूजी और तोरे बेटवा केतनी बार तुका कहे बाटे कि टाइम से मम्मी दवाई ले लिया करा, खा लिया करा, लेकिन तू वहाँ कि बिसरिन जा तू, पता नहीं कैसे अम्मा, का बताई का न बताई, अचानक तोहार तबीयत खराब होइ गई, बताओ अब। का दवाई लेट कर दू, थोड़न की ता ब्लड प्रेशर हाई होइ गया तोहार। बताओ अम्मा, जानबूझ के अपन बीमारी अपने हाथे में तू बनाई लिया थू। टाइम टाइम से दवाई खावा करा, जानती है अम्मा। ये अम्मा, चलो तो थोड़ी देर कमरा में लेट जाता हूँ, आराम कर लिया, जे शरीर का आराम आ जाता, तबीयत ठीक हो जाए तो वही लागे उठू, जानती है अम्मा। हाँ, हाँ, ये समधन जी, जा, जा, आराम से सोई जा बढ़िया से। काम करत जा तो हमार बिटिया ऐसन बाय, सारा काम कइ ले। कौनो चीज के तुहें झंखा के ना है ना, हमार बिटिया सारी टहल कइ डारे। ये समधन जी। ए बहिनी, कौनो बात नाहीं ना, अब तो कुछ तबीयतिया ठीक लागती है, तोरे से बातचीत करा, हम चली कुछ काम पारा निपटा ली रसोई के, ठीक है? दुलहिन, अपने अम्मा के लगे बैठे बातचीत करा, जाई हम कुछ काम धंधा बा अंदर के निपटा ली, ठीक है? ठीक है सासू माँ, जा फिर। ए बिटिया, देखा, हमार बात तनिका ध्यान से सुन बिटिया, जेतना हम तुसे कहत ही। जानती है बिटिया, ई सब तोहरे सास का चाल आए, ओकरे बीमारी नाय पकड़े बाय। जानबूझ के तोहरे सामने बहुत अच्छी बने कोशिश करती है, देखावा करती है, जानती है बिटिया। तबे तोहरे उते काम वाली काम छोड़ के घर से चली गए। का अपने आप से थोड़ा छोड़ के गए बा, ए ओका जान के छुट्टी दे रहे बाटी। तुहे का पता, केहू आपन बात बताए कि हम का करीत है, केहू न बताए। ये बहिनी, अबहीं नई नुअसरिया है ना, ऐसे भाई तुहे हवे हाथे पे लेहे बा। कुछ दिन के बाद देखियो, जैसा पुरान होबू, वैसा कहा बाटे। पहिले सोनावा त पितरी त मने मने उतरी, त मने मन मने सबके उतरी जाबू। का सब पता बा कि घर में आए के बाटू, सारा काम अब तुहसे करवइहैं वे। यही से नौकरानी हटाए दीही। कुछ दिन अपना से करिहैं, झक मारे, मारे लिहाजन तू करबू। हम तो जानित है। का तरह दिन से काम वाली लाग रही, अचानक कैसे चली जाए ऐसे? ऐसे अचानक तो जाए ना। ए जरूर कौनो न कौनो खेल खेले बाटी ओकरे साथे। ओका भगाए नहीं है, जान के निकार देहे होइहैं। के एक बात हमार सुन ले बिटिया कान खोल के, एका तो अपने चाहे दिमाग के भेजा में घुसिया ले, चाहे अपने वही आचरे में गठियाए लिया। जान गऊ कि नाय? आज के बाद तुहे घर के काम कौनो करे के जरूरत नाय ना, समझ गयो? नहीं त बिटिया जानती है, सारी जिंदगी तोहर सास तुका नौकरानी बनाए के रखिस, त तू कहू फलानी का कहत रही। एका जान लिहू, अपने ससुरे के बहू रानी नाय, नौकरानी तू बन जाबू, नौकरानी। हमार बात अगर का तू ना आज गठिया लेबू अपने अचरे में तो। हाँ। जानती है बिटिया, ज्यादा नीका बने बाद में पछताइन का परत है। बहुत ज्यादा अच्छी ना बन जा सबके नजर में तू। जान गयो कि नाय? एक काम जी हाजी हाजी मिलाए रहबू ना, तो ये सब तोहरे अच्छाई का ना फायदा एक दिन उठाए ले, तो कहू फलानी का करत रही। ई का कहती है अम्मा? का हम सच में कमजोर लागत ही? ये अम्मा, सही में दुबराई गए ही। और का बिटिया, का तुहे लागत बा हम झूठ बोलत ही? ये बिटिया, का कौनो महतारी अपने गेद गदहर के ताई बुरा ना सोचिहैं? सब केहू अच्छा सोचत अपने लड़का बच्चा के ताई। दुबरान यहाँ कमजोर देखात या हमें, तबे तो हम तू का कहत ही कि बिटिया तू कमजोर होई गयो। ये बिटिया, जितना हम तूसे कहत ही, सारी बात हमार गठियाई लिया। जानती है बिटिया, तुहे ये घर में नौकरानी नाय बने के बाय, मालकिन बने के बाय, मालकिन बिटिया। ए अम्मा, तू एकदम ठीक कहती है, यक्को बात तोहार भूलब ना, सारी बात हम गठियाई लेहे ही। हमें नौकरानी नाय बने के बाय, ये घर के मालकिन बने के बाय, मालकिन। जानती है अम्मा, सासू कहे बहू बर्तन मांजा, सासू कहे बहू बर्तन मांजा, सैया कहे नाना हो धना, करिखा लगी जइहैं नाना धना, करिखा लगी जइहैं नाना धना। एक बाटे सखी सुना हमरो बलम, हो एक बाटे सखी सुना हमरो बलम। ए दुलहिन, बहिनी, फालतू बैठी या मोबाइलिन चलावत या, चल तू तनिका रसोइया में हमरे साथे मदद करवा लिया तू, अकेला जूझित हा कब्बे से। आ ना कुछ कर तू, चल के बैठे बैठे तड़कवे काट दिया तू, सब्जिया काट दिया तू, जल्दी होई जात है। आय बहिनी, अब तो तू पता नहीं कैसे हुअन जाती है, कि तब करती रह्यो, आ कि तब अब तुहें काम करे के ताई अढ़ावे के परत है, तोहार कुछ करइन का नाय मन कहत है। देखे से किंचा नाय फरक पड़तै कि हाँ, बूढ़ पुरनिया मनई होई के अकेला जुटिया रसोई में लाव जाई, तनका मदद करवाई ली। का बूढ़ा, हमें बैठी देखू तबे तोरे चक्कर आवेला, कमजोरी धाली, बूढ़ पुरनिया होई गयो कि नाय आई रहन त कैसे करत रहू? आय? अरे दुलहिन, तू त जानती नहीं है, ऐसे त हमार तबीयत नाय सही रहते। और नौकरानी लाग रहत रही काम वाली, तो कौनो टेंशन, कौनो दिक्कत परेशानी हमें नाय होत रही। लेकिन जब से नौकरानी छोड़ दीस काम हमार ए घर से, तब से हमें परेशानी ज्यादा होए लागे। ये दुलहिन, तुहे हम ना कहित कुछ करे के, लेकिन का करी बहिनी, बहुत परेशान होई जाइत है। ये से हम तुहे काम करे के कही थी, जानती है दुलहिन। लेकिन जे तोहार ना मन कहत बाय करे का, त रहे दिया करे का, कौनो बात नहीं ना। जात ही हम खुदे कइ लेबै। हाँ, हाँ बूढ़ा, जा खुदे कइ लिया। का हम तू का कहत है कि तू हमका काम करे कहा? चुपाई मार के तो एक ठी नौकरानी रख लिया घर मा, और नाहीं तो जा खुदे कइ लिया। हम कौनो ए घर के नौकरानी ना होई, हमें जौन काम एक ताई तोड़ाए रहा तू हमेशा, जान गऊ कि नाहीं? ये पतोह बहुत कोशिश करत ही बहिनी, हियरी त है नौकरानी। गाँव देश में एक जनी दुई जनी से कहे वही कि बहिनी कहूँ नौकरानी अगर खाली होए तो बतायू, हम अपने घरे काम की ताई रख लेबै। जानती है, हम जल्दी कोशिश करबै, अगर हमें काम वाली मिल गए तो हम रख लेबै। जानती है दुलहिन, लेकिन दुलहिन तू आजकल बहुत ज्यादा बोले लागू, जानती है? के कहत है, कब तुहे हम नौकरानी बनाएन? तुहे ये घर के नौकरानी बनाए के रखे ही, जानती है पतोहू? खबरदार, आज के बाद घर के काम में कौनो में तू हाथ लगाए दिहू तो जरूरत नाहीं तोहार घर के काम करे के तुहे, ठीक है? हम सारा काम कइ डारब। तू नौकरानी बने के रहाई दिया, जानती है बहिनी? भले बुढ़ाई गई, लेकिन हमरे बूढ़ी हड्डी में अबहीं बहुत ताकत है। हम सारा घर के काम कइ डारब, जानती है? एकरे चक्कर में ना रहा कि बूढ़ा माई कमवे न कर पइहें। जब तक नौकरानी न मिले हमें, तब तक हम सारा काम करब घर के। जहाँ नौकरानी मिली, तहाँ हम खुदे रख लेबै। हाँ, हाँ बूढ़ा, जा, जा, हमसे बहस जिन करा ज्यादा, जान गऊ? जा, जौन तुका करे के बा करा आपन। कुछ दिन बाद। बर्तन तो मांज धोए के सारा टोकरी में धइ देन। अब चली पूरे किचन में पोछा लगा ली, बस छुट्टी पाई जाई। हाँ, नहीं तो। अरे अम्मा, ई बतावा हमका कि रसोई का काम सारा तू करती है, बर्तन चौका तू करती है, का आज घर में काम वाली ना आई रही का? आय अम्मा, सारा घर का काम तू जौन निपटावती है। अरे नाही बिटिया, अबहीं भौजी तोहार नई नोसरी है ए बिटिया, कुछ दिन अबहीं मौज मस्ती करे के बा कइ लिए, काम तो सब दिन करे के बा घर के। जानती है बिटिया, ऐसे अबहीं उनका तुका, अबहीं हम कुछ घर के काम धंधा कराई त ना तोरे भौजी से। तोहार भैया, तोहार भौजी दुनो घूमे निकल गा बाटे, मजा करे दिया बिटिया। अबहीं घूमे टहरे के उमर यह, घूम टहर लिए समय बाय। अब काम तो घर का सब दिन करइन का बाय। या बहिनी, ऐसे हमही कइ लीथ का भवा कमवा घर के। दिन या बिटिया घर के काम का हमार आदत है, हम सारा काम कइ लीथी। केहू के इंतजार, केहू के आशा नाय लखित। जानती है बच्ची, ये सोचित है ना बिटिया कि जैसे हमार पतोह अच्छी बाय, वैसे अपने पतोह के साथे हम अच्छी सास बन के देखाई। जे हमार पतुआ एतनी बढ़िया बाय, तो हमहू तो ओकरे साथे साथे बढ़िया बने के परे। अरे बिटिया, तोहार भौजी तो खुदे कहत रही कि अम्मा, हम कहूँ ना जाब घूमे टहरे, तोरे साथे काम में हाथ बटाउब। लेकिन हम कहेन, नाही दुलहिन, तू जा घूम टहरी आवा, अबहीं तोहार समय बा घूमे टहरे का। जितने दू जने एक साथे, एक दूसरे के साथे समय बितउबा, उतने बढ़िया रहे। जानती है बिटिया, तो हम एक ताईं पठाएन तोरे भैया का, तोरे भौजू का। और तो बिटिया जानती है, बहुत संस्कारी पतोह हम पाए ही, बहुत बढ़िया। हमरे कस पतोह भगवान केहू के घरे न होए, जितनी सुंदर, जितनी संस्कारी दुलहिन हम पाए गए ही। जानी बिटिया। ये अम्मा, जैसे तू कहती है, हमार पतोहिया अच्छी बाय, बहुत संस्कारी बाय, बहुत हमार इज्जत, हमार ख्याल करत है, हमरे सेहत के बारे में बहुत हमार ख्याल रखत है। वैसे हमहू अपने ससुराल में बड़ी अच्छी बहू रहेन, लेकिन तोहरे वजह से, तोहरे जाती अम्मा बहुत बेकार बन गए ही आज अपने ससुरे में। जानती है, हमार घर बनावे ना गई हू, तू हमार घर गई हू बिगाड़े। ये अम्मा, आ खास कइके तू हमरे सासू माँ की ताई हमरा दिल में नफरत घोर के आई बाटू। जानती है अम्मा, जेकरी ताई हम हरदम हरदम जन्म जन्म की ताई खराब होइ गए ही अपने सासू माँ के नजर में। नाहीं तो हमार सासू माँ हमें बिटिया की नाईं अपने जानत मानत रही। अपना तो खुद अपने पतोह के साथे बहुत अच्छी बने के कोशिश करती है, आ एक अच्छा रिश्ता बनाए के रखे बाटू। आ हमरे घर में गऊ फूटन कराए आयु, दरार डाए आयु। जाए अम्मा, हम ना सोचे रहन कि तू एक महतारी होई के बिटिया के घर बर्बाद करबू। कबो ना सोचे रहन, जे तू सिखायु, पढ़ायु हमका, हमार घर बर्बाद करवा दिहू। अरे तू हमारे एकदम से हमरे सास के साथे रिश्ता खराब कइ दिहू। तुम्हें हम का कही, का ना कही। बहुत कुछ कहो, बहुत कुछ सुनन, बहुत कुछ सहन तोहार, लेकिन अम्मा एका जान लिहू, आज के बाद अगर तू हमरे ससुराल वालन का हमरे सामने कुछ कहियो, तो एका जान लिहू, हमसे बुरा केहू होए ना। अब बहुत बर्दाश्त के है ना, बर्दाश्त के बाहर है। तो अगर तू हमरे घरे हमसे मिले आयु अम्मा, आ हमरे ससुराल वाले से एक्को शब्द हमरे खिलाफ बोलियो, तो एका जान लियो, हमसे बुरा केहू मिले ना तुहें। जान गयो अम्मा? कब्बो हम तुहें आपन मुँह न देखाउब, नैहरे आउब, छोड़ दियब एकदम से। हियाँ जिंदगी में कबो ना आउब। एका भूल जाब कि हमरे नैहर बाटे। अब एक सेकंड हम न रुकब हियाँ, हम वापस अपने ससुराल जात ही। ठीक है अम्मा? ससुर में आपन रिश्ता अपने सास के साथे, अपने आदमी के नजर में, अपने ससुर के नजर में बिगाड़े यही ना, वैसे हम ओकर ठीका करे जानी थी। आ हम जात ही ठीक करब, जान गऊ? हम तो कबो जिंदगी में ना सोचे रहन कि तू हमारे तरह बिगड़बू। ये अम्मा, एक दुश्मन हुआ थे कि दुश्मन दुश्मने से मजा लिया थे, लेकिन तू तो महतारिन है कि हमार मजा लिहू अम्मा, अपनी बिटिया के घर बर्बाद कर आई गऊ। अब हम अपने सास के साथे, अपने ससुर के साथे, अपने आदमी के साथे, अपने ससुरे में एक अच्छी बहू बन के देखाउब, एक अच्छी पत्नी बन के देखाउब। जानती है अम्मा, आपन रिश्ता हम सही कई के मानब। हाँ, तो ये बहिनी हरा, भैया हरा, ई हमार वीडियो आप सबका कैसे लगा, कमेंट में जरूर बतावत जाया। और का है ना, यह वीडियो से आप सबका सीख का मिली, इहा लिख दिया जाए कमेंट में। जानते है भैया बहिनी हरा, महतारी के कहे से केहू के बिटिया ससुरे में काम की तो जान लिया, ससुरे के रिश्ता ओके बर्बादे हुए के बाय। ऐसे कौनो दुख परे, कौनो तकलीफ परे, माई बाप न जाने। आपन अपने समस्या के समाधान अपने हेरत जा करा। ये बहिनी भैया हरो, ससुरे के दुख कबो नैहरे में नाय कहे के चाही कि आज हमरे ससुरे में तना हमरे ऊपर दुख परा बाय। जानती है बहिनी हरो, ससुरे के नून रोटी भली है, लेकिन नैहरे के दाल भात नाय ठीक बाय। इतना बिगड़ा हुआ रिश्ता बा हमरे ससुराल के, अब हम चलते ही सब ठीक करबे। मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।